पता ना कुल घरे कानी का करता है। सुबेरे से पठाई दिन भैया जा रुई गोड़ियावा, काज होत बना ठना की जाए। सुबेरे से आए गोड़त है, केउ जने दिखाए ना परत है कि जाए कुछ पानी दानी दे आई। चाय ना पियन, जा भैया गोड़ा आवत है अब्बे। और एक जनी भैया बाटे तो माइकल जैक्सन के नानी बनी है। या देखा सड़ी सड़ी हो, एक ठीक कुदारी ना बना सकत है कि गोड़ एक तनी ठीक होइ जाए। ओहो, का बताई, परेशान होइ गए हम। मेरी वाली डिंगी डंगी, डिंगी डंगी, डिंगी डंगी, डिंगी डंगी, डिंगी डंगी। अरे भैया, खड़ा हो। यार, देखात नहीं तुम्हें का, इस तो आए के तुरंते ऊपर गिर पड़ता है, यहाँ तूरा तार हुआ तू। ओ मेरी वाली डिंग डंग। हमको डिंग डंग करवाए थे, बस दिमाग ना खराब करा, वैसे मूड खराब बात है। गोरिया चांद के अंजोरिया नियन गोर बाड़ू हो। कहाँ थे? घर में चलो ना, अंदर बाबू से रलवा, फिर बता देते कि तुम्हारे सीधे से। ओ my God, बाबू का बाप का पैसा ही उड़ाओ, यो, यो, यो। हाँ, कमाए के रखे है ना, गोड़े के नाने का रुइया का। स्टाइल। यो, माइकल जैक्सन एक्शन। और तहार दिमाग कहाँ थे? और रुइया ना चूरा ना फिर मारब ना, सुबह एक बार से दिमाग खराब है तहार। और ये का लगा लिया? टोपी सोपी किस लगा घूमत हा तू? अबे ए, ए, तै का एकरे साथ लागे, बर्बाद होब लागे का तै का साथ? मेरा लेफ्ट हैंड, मेरा दोस्त। ओ, लेफ्ट हैंड जाना था, कौन काम में आवत है? नहीं, तुम बताओ। लेफ्ट हैंड ना सिर्फ गांड धोए के काम में आवत है बस। लइके घूमत यहाँ उनका। भैया, हम ये सब करे तब तो सबको घूमब ना आते। का भैया, मैं नहीं, घूमा करा, घूमा करा, बढ़िया ड्यूटी पाया करे रहा। कौनो बात ना, सारे चाट समोसा खाते आज गिरे आदमी यहाँ पे। और यार, हे, नौटंकी न करा, सीधे चल के गोड़ा है का, सुबेरे से आई, एको गोड़े ना है। दिल दिया है देके भूल न जाना। का बे भैया यार, गुस्सा ना लगवा, ऊपर से यार गाना गावत है, सुबेरे से गोड़ थे, मूड खराब बा, इतना तेज घाम लागत है। अरे परेशान क्यों होते? इतना नहीं, बैठो इधर आके मेरे पास, इधर आ। बैठो करती हैं खाली, आओ यार, तू रे यार। यार, बैठो इधर। तुम बैठक ना, ना सीधे को गोड़ावा आई के। तुमको दिमाग दे रहा हूँ। क्या चिल्ड मी ब्रो, देखो। अच्छा, चला, थक गवा है। जब गोड़वा तब गोड़ब ना, गोड़बो न करब। माटी न लागे आपके बीच, बीच में गा, देख, देख, मान चलो। अब तुम्हें मार दिया ठंड भक। फरुआ ना बैठ जा तू। अपन ये रोजी रोटी आटे, ऐसे काम कर जाते, बैठ ना जा। जान, इससे मेरी जानू बात करती, इसको नहीं फेंकने का। और ये का लेके घूमती है? वो उनके बाबू बतलाती न, वो सुनी थी। ये सब करा, ये सब करा, तू बर्बाद बाबू होता। बतिया खा ले, बाबू से करबे। बस। बस पढ़े लिखे ना, ना, सिर्फ बर्बाद हुआ बस। का हो? तुम्हारे घर ना काम बुतरत का? ना रे। क्या काम? का तू करता है? मैं कुछ नहीं, मैं परम ज्ञानी, परम सत्य, मैं बनूंगा माइकल जैक्सन। बस, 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 ये कुल करा, अब की जानता है? और ये जब बिके तो हमें पूरा पैसा लेबे। हम काम करते, हमें लेबे, तू घूमत है, घूमे फिर आराम से। पैसा क्या करोगे, हाथ की मैल होती और ज्यादा ज्यादा दिमाग ना खराब कर यार। यार, चिल ब्रो, इतने गुस्से में क्यों रहते हो? घाम लागत है यार। अरे यार, देता हूँ, देखो ना बाबू, तुम मेरे से ज्यादा पढ़े हो, तुम मेरे से ज्यादा पढ़े हो, ठीक है? तुम बीए पास हो, मैं आठवीं में चार बार फेल हूँ। I my God, I am talented. चार बार फेल होने का एक रीजन। बॉस, बॉस। यो देखो, ये मेरा कदर करता है, ये। कदर ना रेलत है, तू हमका अकिल बतावत है हियाँ। मेरी जान। का होइगा है यार तू? तो मैं तुमको दिमाग बता रहा हूँ, दिमाग। सुनना है तुमको, नहीं सुनना? सुनना है ना? ब्रो, तुमको धूप लग रही है ना? तो इतने धूप में काम करने की क्या जरूरत है? काम करो, खेत को उठा के घर पे लेके चलो। दिन रात ब्रो, जैसे मर्जी वैसे। तहार दिमाग खराब है का? यार, कैसे खेत में जाए घर, तू बताई दे। आदमी चांद पे पहुंच गया, तुम यहाँ बैठे हो यार, खेत भी नहीं जा सकेगा। अरे तो पहुंच गए तो पहुंच गए, तो अभी खेत कैसे उठ के जाए? अरे यार, हनुमान जी ऐसे उठाए थे ना, ऐसे पर्वत को उठा के ले जाके ए भैया, हनुमान जी उठाए रहे तो हनुमान जी उठाए रहे, हमें बस के ना नहीं सब। एक काम करो ब्रो, यहाँ पे एक पेड़ लगा दो, बड़ा सा वृक्ष विशाल, बहुत बड़ा, और यहाँ पर छाया हो जाएगा, अपन आके गोड़ रहा फिर। आमे के लगाना। 5 साल हम यहाँ बैठ के इंतजार करब ना कि उ तैयार हो, तब ओकरे तरे का हम गोड़ी हियाँ आई। यार, तू हमार मारत पोजीशन खत्म, हम हिंदी में बात करने की सोचते हैं और तुम मार के मेरा लोला सुझा देते हो। ज्यादा अंग्रेजी ना छटा, कहा थे सीधे ठिका करके काम करवावा। देखो, हम दिमाग बता रहे हैं। हमसे दिमाग ले, तोहार बहुत है ये बकबकात है कब्बे से। बोलो। एक काम करा, तुहिन घरा उठवाए के लायक खेतों में ले आवा और यहीं आराम से हम गोड़ी। वाह ब्रो, देखो मेरे साथ रहते तुम्हारे भी दिमाग होने लगा, बढ़ने लगा तुम्हारा दिमाग। ऐसे मेरे साथ रहोगे तुम्हारा ज्यादा इनके दिमाग होई गए बाटे, बढ़िया है। टपिया दे ताकि बहा दे भाई। हट बे यार, तैं छोट भरे के दिमाग ना खराब कर। औकात में, भाई है मेरा। सरकार। और यार चला एका गोड़वावा, एका जानता है गेहूं के समय आए के बा, ओका सब चिक्कन करे का खेत बारी। और एका चढ़ाव बहुत अका जाना, फिर गेहूं का काटे पीटे में तो कैसे होए? ना करा यार, पता है, हम फिर गाँव दो चार समझ लेंगे यार। चलते यार, का कमो करावा। फरुआ दे मेरा। यो। और ये का करे तू लाया हा? गोड़े के लिए। दिमाग खराब है, गोड़े के लिए सीपी ओपी लगा के बनी है, घड़ी इनकी छाटत में है। उसे गोड़ जाए, पूरा कट जाए कि रहे वो? अरे भैया, गोड़े का जरूरत है यार? अरे तो का करा? जब तुम्हें लावे के रहा तो फरुही लाए होते, कुदार लाए होते। तुहू दिमाग जानते हो, मैं किसी के घर पे मांगने जाता नहीं। घर पे बहुत देर तोरे मुँह में बहुत ओवर एक्टिंग I. इसीलिए मैं कहता हूँ। इनका समझा ले यार, लइके घूमत आ, हम हमसे ज्यादा लिबिर लिबिर करते हैं, मार देबा का खेप। गाड़ कौन धुलेगा? तो तुहे धोआ का तो तू आपन देखा ना। हाँ, तो मैं देख रहा हूँ। दिमाग खराब कर दूं बस। ब्रो, छोड़ो अब सब, अब फरुहा उलाया है मैं, तुरंत चढ़ा दो, चढ़ाओ। सरकार। हाँ, बिना गोड़े चढ़ाए जाते, दिमाग खराब है, खेते कहियो अइबू ना, सिर्फ यहाँ है अंग्रेजी छाटत है बस। मेरे पास दिमाग है यार, मैं दिमाग से काम तू यार आपन दिमाग रखा, करे खो तो करा ना, फिर घरे भाग जा, हमार मूड ना खराब करा। ऊपर से यहाँ के जौन गोड़े रहे वो पूरा बैठा दे है। ओहो। गांड धोवत या मुँह लगाए के पादत बा का ना देखा था। तू जा यार, कैसन कैसन आदमी के लेके घूमत। खेतवा देखे ले चलो भैया। खेतवा हगत या हमरे अगवा आई के। खेतवा देख ली। चलो देख के आते हैं। और रख दे कहीं। चलो देख के आते, तुम भी यार लग जाते हैं। देखा ना, आवा, हियाँ चला, सब काम करवावा, घूमत हा। हाँ, क्या करना है, मतलब? एका सब जितना दिखा दो, पूरा सब चिक्कन करे के बा, जाने? बस ब्रो, इतना सा, इतना सा। हाँ। गेहूं पड़ा भाई। सब पाक ही गवा बा। चढ़ा के चले। क्या करना है इसमें? अब तुम्हें यह ना पता है, यहीं रह के, और तुम्हें पता ना भाई, हमार बात सुनो, माचिस ले भाई। फालतू बात नहीं कर सकते। मैं बताता हूँ दिमाग। गेहूं पाक गवा बाटे एकदम से। तो क्या कच्चा करना है इसे? कच्चा ना यार, एक खेतवा सब घर में चले का? हट। मैं बताता हूँ नहीं यार, दलिद्दर पड़ गया तो ये सब। देखो, मैं बताता हूँ ब्रो, इसको जो है पानी डलवा देते हैं, गेहूं तैयार हो ही गया, ठीक, इसमें पानी डलवा देते हैं, पानी डलवा के बाद फिर उसको कर देंगे ट्रैक्टर। ब्रो, तुम परेशान मत हो, सारा दिमाग मेरा है। ट्यूबवेल नहीं लगी है, सरकारी ट्यूबवेल अभी अभी, ठीक, उसका पानी आता है फ्री में। नरेंद्र मोदी ने बहुत सी योजना चालू की, टाइम 150 योजना, रात में लगाएंगे पानी और पूरा हट यार, दिमाग खराब है का? साथी घर कौन है ना? बाहर कह रहा हूँ। इधर पड़ा है इनका। ठीक यार, चिल्ली चुल्ली। सुनो मेरी बात, इसको बराबर में भरवा देंगे पानी से, ठीक, रातों रात में हो जाएगा, पूरा टन भर जाएगा। और सुबह फिर उसका ट्रैक्टर है ही, मेरा दोस्त बहुत खास है, मैं कॉल कर दूंगा, आएगा सुबह 2 घंटे में सारा खेत एकदम चिकन लपालप। चिकन हो जाए ना। हाँ, बस। खाबू का? सब जब चिकन हो जाए, खाबू का, हाँ? हियाँ आया तो सब फू, फू कर आया, हाँ? एक काम करा, तू सीधे से ले अपन का निपोरा पकड़ा, तो दोनों जने निकल ला खेते में से, निकल ला, निकल ला, निकल ला, कहाँ से? आए हैं हियाँ। न करे न धरे के मरिहे, पूरा खेतिए फूंक दी हैं। ओहो, जा हमहूँ गोड़ दिमाग खराब बाटे। जाती घरे हम होके बेकार बेकार का सब दिन है, का होई? लेकिन ये नया बेकार सब फिर आओ।